तो मानस में एक और शब्द गोसाई जी लिखत हैं, अकाल। अब अकाल मने मनई काहे का एकरे लिए डिक्शनरी देखी, शब्दकोश घूम पलटी, काहे कि सबे जानत है अकाल मने का होत है। अकाल मने दुर्भिक्ष, अकाल मने जब खाने पी के कोनो सामाने न मिलत होए, एकदम भूखमरी के नौबत आइ गए होए, जीव जाए के नौबत आइ गए होए, तो वो अकाल होए। लेकिन अकाल जौन संस्कृत में है, वो काल के अ वाला जोड़ि के बना है, माने जौन समय खराब होए, वो अकाल होए। ओके जरूरत दुर्भिक्ष से जरूरत नाय है, भूखमरी से ओके कोनो मतलब नाय है। माने कोनो अशुभ समय होए तो वो अकाल है। कोनो चीज बिना मौसम के होइ जाए, कोनो पेड़े पे बिना मौसम के फूल लागे लागे, कोनो पेड़े में बिना मौसम के फल लागे लागे, तो सब अकाल है। तो ई अकाल बहुत गजब है। और ई अकाल गोसाई जी अरण्य कांड में एक चौपाई में लिखत हैं। और किस्सा तब है कि जब मारीच के हियाँ, मारीच रावण के रहा मामा, और रावण ओकरे हियाँ गए, तो मामा के हियाँ भांजा गए, और ई देख के मामा का लाग कि कुछ तो गड़बड़ है, ऐसे तो रावण ना आवे वाला है। और ई है निहायत खुराफाती दिमाग वाला, ई कुछ न कुछ गड़बड़े करत होई, और तबे आए है। और बहुत मिठुआए मिठुआए बोलत रहा रावण मारीच से। तो ओमा गोसाई जी चौपाई लिखे हैं, "भय दायक खल कै प्रिय बानी, जिमि अकाल कै कुसुम भवानी।" तो उ जौन अकाल के कुसुम है कि यस लागत है कि जौने पेड़े में वह समय पतझर होए के चाही, पत्ती गिरे के चाही, वह समय फूल खिलि आवे, तो रावण के आउब वैसे है। और ऐसे डरे लागत है, काहे कि जब उ झुकत है यस मनई, जे खुराफाती होए, बदमाश होए, तो पता चल जात है कि ओके असली मनसा ई तो होबे न करे जौन उ देखावत बे, कुछ औरे है।